ए हमारी जीजी, देखत हू, देखत हू, केतना कुल सामान लेके आइन है ने। अरे, जब का नाम के सदिया से पहिले वही कुल एतना सामान लेके आवत ही, तो सदिया मा के एनन सब केतना सामान लेके आई हैं। हमार तो अखिए चौंधियाई जात है देख देख के कुल सामानवा। ये दखिनाही गुठली भतार का ऐसे जानत ही, बुद्धू ही का? बुद्धू नाई ही, देखई मा सोझ लागत ही, बड़ी चतुर चालाक ही। बड़े घर के लड़का फांसे ही, बड़े घर के। देखत ही केतना कुल सामान लेके आए हैं। अच्छा ये दखिनाही, हमरे तो कुल समझ मा आवत है, लेकिन ये चप्पल का करे लेनी चप्पल? ए बड़की जीजी, बूढ़ा यह नाते लेके आनी चप्पल कि पहुँचते खन पतोहिया तब भई इनके स्वागत करी चप्पले से, यही नाते लेके आईनी बूढ़ा। एडवांस मा लाई धइलीनी चप्पलिया, सेवा करे वाला चीज। का बा पतोहिया बच्चा लोग, कोनो गलती हुई गा हमरे सबसे का, जौन तोहरे सब खुसुर फुसुर करे हियो? अरे नाही हो टकलू बुढ़ऊ, तुहसे कौनो गलती उलती नहीं भा। बस यह हम अपने बड़की जिज्जी से यह बतवाते हैं कि तोहरे लोग बड़े अच्छे हैं, मने बहुत कुल सर सामान लेके आए हो। अरे सदिया पहिले कुल इतना सर सामान लाते तो सदिया मा कितना लाइबो। यही कुल बतुआत रहन टकलू बुढ़ऊ। अच्छा ये टकलू बुढ़ऊ, हमरे ई नहीं समझ मा आवा कि हई चप्पलवा का करे लाए हैं चप्पलवा? अरे नाही हो बिंदियाही बहिनी, जानत नाही हो। अरे हमरे बूढ़ा ई हमरे देखाई में है, मंगनी अंगनी में है, हमार बूढ़ा अपने खातिर लेके गए ना चप्पल, तो यही नाते हमहू लेके आने। हमरे के खानदानी रिवाज है, खानदानी, यही नाते हमहू कहला अपने पतोहिया खातिर ले चली चप्पल। नहीं हो बूढ़ा, बहुत नीक की ले आई चप्पल। जब तोहरे के खानदानी रिवाज चली आवा है चप्पल अप्पल लावे के यहाँ, तो नीक की हो, नीक की हो अपन चप्पल जूता लेके चले आई हो। पंडित जी, अब देखा जाए पोथिया पत्तरवा में यहाँ कि कौन दिन तारीख बढ़िया शुभ मुहूर्त परी। लास्ट नवंबर और पूरा दिसंबर तक देखा जाए, वही में बढ़िया दिन तारीख निकाला जाए, ताकि हम अपने गुठला बहिनी बियाह कायदे से निकाल ली। अरे मोरी मैया रे मैया, हमार लालू हमरे ओरिया देखत है कितना ध्यान से, हमरे तो बड़ा लज्जा लागे थे, बड़ा लज्जा। ठीक है चाची, बताई थे नवंबर और दिसंबरवा के बढ़िया शुभ मुहूर्त। नवंबरवा महीना में है तो आधा महीनवा लगनिये नहीं है, और आधे महीना है नवंबर और दिसंबरवा महीना। तब देखे के नवंबर के यहाँ बढ़िया मुहूर्त है, 28 नवंबर है, 2 दिसंबर है, हाँ, 15 दिसंबर है, 26 दिसंबर है। हाँ, यही तीन चार मुहूर्त बहुत बढ़िया है, यही में से बताई दी, इन्हन सबका जौन समझ में आए वही तारीख में यहाँ कइ लिए बियाह। हाँ, यही बढ़िया मुहूर्त है, ला बताई दी। कहो पंडित जी, कम देखात हुए तो चश्मा लगा लो, चश्मा लगाई देखो बढ़िया मुहूर्त। अरे नाही नाही, हमरे आँखी से बहुत बढ़िया साफ साफ दिखाई पड़ता है, हमरे आँखी की रोशनी बड़ी तेज है। अच्छा ये बूढ़ा अम्मा, ये बताई थे ना कि नवंबर में यहाँ आधा नवंबर लगन नाई है, और आधे में यहाँ है, यह है 28 नवंबर और 2 दिसंबर, 7 दिसंबर, 12 दिसंबर, 15 दिसंबर, यह चार पाँच ठौरी है। तो आप लोग बताओ, आप लोगन के यहाँ कौने डेट तिथि मा करे के है, वही हम फिक्स कइ दी। सुनो पंडित जी, 28 नवंबर के यहाँ सगाई दिन धई दियो, और 2 दिसंबर के यहाँ तिलक के दिन धई दियो, और 7 दिसंबर के यहाँ बिहाय के दिन धई दियो। यही बढ़िया दिन तारीख लागत हमें, और यही में आप फिक्स कइ दियो। ठीक बा ना लालू कम्मा, दिना तारीखिया 28 और 2 और 7 बढ़िया है ना? हाँ हो लालू बप्पा, 2-4 दिन के गैप है कुल दिना में यहाँ, तो बढ़िया बा, बढ़िया। ठीक बा ना समधिन जी, दिना तारीखिया बिहावा वाला, गोद भरवा वाला, तिलकिया वाला, अगर आप लोग का भी सही लागे तो एकदम फिक्स कइ दीन जाए यह दिन तारीख बढ़िया। अरे साहु जी, जौन आप लोग का सही पड़े दिन तारीख, वह हमरहू लोग के लिए सही है, कुल सही है। का हो बूढ़ा, सब सही है, सब अपने अम्मा बनी जात हो। मने नाई देखत हो कि 7 दिसंबर करे हमरे भइवा के शादी है, तो हम जाबे वहाँ कि यहाँ रहबे? अब मने कुल हम करेन धरेन, बियाह गवन तय तुकार करेन, गेन रिश्ता लेके, अब तू हमरे बिना अपने बिटिया बियाह कइ देबो, बिदा कइ देबो इनका हमरे बिना? हाँ हो बूढ़ा, बड़की जीजी सही कहती, बड़की जीजी नैहरा वाले हमरहू सबका बलाए, तो हमरहू लोग जाबे इनके नैहरवा बिहाए में यहाँ, तो का तुका सब सही लागत है? आ कुछ अगर पिछड़ के दिना रखो, ठीक है बुढ़नचो? अच्छा पतोहा बच्चा लोग, तोहरे लोग टेंशन ना लियो, कुछ अगर पिछड़ के दिन धरुआए दी थे। अच्छा 2 दिसंबरवा के यहाँ करवाए दी, 2 दिसंबरवा के बढ़िया तारीख है बस। अरे बुढ़ऊ, 2 दिसंबर के हमरे शादी सालगिरह है, तो ना हो पंडित जी से कहि दियो ना कि 2 दिसंबर, 7 दिसंबर के यहाँ छोड़ के तब कौनो दिन तारीख धरे बिहाए के। अरे मोटकनो दुलहिन, जब 2 दिसंबर का शादी सालगिरह तो और बढ़िया है। अरे वही दिन तोरे नंद के शादी रही, वही दिन तुहू अपने भतरे के साथे फिर से दोबारा शादी कइ ले, और खूब कायदे धूमधाम से मनाइ ले अपने शादी सालगिरह। अब ऐसे बढ़िया दिन कौन आई? ये हमारे बड़की जीजी तो बूढ़ा सही कहा थी, बहुत बढ़िया दिन तारीख पड़ा है अबकी तोहार शादी सालगिरह का। अब वही में यहाँ तू फिर से दोबारा बढ़िया बड़े जन से शादी के लिए हमें दोबारा मौका नहीं मिली। अब खूब धूमधाम से बढ़िया अपन शादी सालगिरह मनाई ली हमारे बड़की जीजी। ठीक है, तो तोहरे लोग जैसन कहा, जैसन सही लागे वैसने, तो वही 2 दिसंबर में धराई जाए शादी के दिना। देखी तो पंडित जी, 2 दिसंबर के यहाँ कौन दिना परत है, बढ़िया दिन ही न है। अरे हटबू किताबिया पर से हमरे, तब तो देखबे कि किताबिया सूत जाबू तब हम देख पइबे। कवन दिन परत बाटे 2 दिसंबर? कवन दिन परत बाटे पंडित जी? ए रुको रुको, बताइत बाटे, मरकता नहीं हयू। लागत है पंडित जी के दिमाग बहुत स्लो चलत बाटे, बादाम वादाम नाई खातिन बाटे, जैसे लागत है घड़ियों सेवा टुकुर टुकुर चलत है, ऐसे पंडितौ जी के दिमागिया टुकुर टुकुर चलत बाटे, है नहीं तो कहीं कचुआए हैं, देर देर लगाए हैं, हैं? ले चलो जाहू नहीं के पंडित आहू, टकला हू नहीं के। अरे पंडित जी, बताइबो कौन दिसंबरवा में है 2 तारीख के परी दिन ना? लियो, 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 मोटका नहीं के लियो, अपने देख लियो। है नहीं तो कहीं तो ज्यादा जल्दीबाजी पड़ी बाटे। लियो, देखो तो कौन दिन तारीख पड़ी। तो देखी लेबे पंडित, उ टकला हूँ नहीं के, तुसे ज्यादा हम पढ़ी लिखी बाटे। हैं, नहीं तो कहे तू दिन तारीख नहीं बताई पावत है, दिसंबर का कौन दिन पड़ी। बूढ़ा चौ नहीं के, दहिजर पुताऊ पंडित, पता नहीं कजनी के बनाई दी इनका टकला हूँ के यहाँ। अरे जान पाई ना, जान पाई कौन दिन तारीख पड़ी, मोटकनौ नहीं के। अरे बड़की आई नी पंडित जी के पोथी पत्तरा देखा है, हैं, नहीं तो कहे ज्ञान ना बुद्धि है, एक अक्षर आवत न जात है, पंडित जी के पोथी पत्तरा खोली है, मोटकनौ गदहियो नहीं के। अरे पंडित जी का बुद्धू समझत हो, मालूम पड़ गए, मालूम पड़ गए। 2 दिसंबर के यहाँ सूख पड़ी, सूख, बढ़िया दिन है, बढ़िया मुहूर्त है। चलो अब यही पे यहाँ फिक्स कर दे, 25 के यहाँ गोद भराई कर दे, 28 के यहाँ तिलक कर दे और 2 दिसंबर के यहाँ शादी है। चलो यही पे यहाँ फिक्स कर दे, बढ़िया दिन तारीख है, बढ़िया मुहूर्त है। अब ऐसे हम देखत है ई ललुआ दहिजरा पूते कइहाँ, कब से ई हमें टुकुर टुकुर ताकत है। एकरा शरम है, लज्जा नहीं है, गुठला भतार काटस तो इतना सुंदर मुंदर है, तब से निगहिया टिकाए है, हमें इनका पटावे में लागे, पटावे में। ए ललका जिज्जी, हमरे बहुत जोर से गुस्सा आवत बाटे, गुस्सा। अरे दखिनैया, अब तोहरे काहे गुस्सा आवत बाटे? जैसन हमरे लोग चाहत रहा दिन तारीख, वैसे नहीं पड़ गए, तब काहे तोहरे गुस्सा लागत बा? ये ललका जिज्जी, उ कुल तो सहिए बाटे, लेकिन हई जन गुठली भतारी काटी के मरता है दहिजरा पूत हरामी नहीं के, तब से तिरछी नजर कई के हमरे नोरिया टुकुर टुकुर ताकत है, नजारा छौंकत है दहिजरा पूत नहीं के। ये दखिनही, तुहूँ झूठे परेशान होत हो। अरे ललुआ दहिजरा पूत तुहई नाई ताकत है। देख, देख ऊपरा गुठली भतार काटी बैठी, तबहिने से वही कइहाँ टुकुर टुकुर देखत है, वही पे नजारा छौंकत है, तू तो बाहुर बाटिउ। अच्छा, तै कारी कलूठी महारानी, ए मुड़िया पाई बैठी नी कपारन पइहाँ। अबही तलुक कन्ना हरारिन दीदा छौंकिनी, अबही तक इनके पेट नाई भरा है। अब भतार काटो के अबहिनो नहीं सबर बाटे कि हाँ, ब्याह गवन हो जाए तो दीदा छौंकहिन का है। एक कपारे पाई बैठी गई नी भतार काटो, इनके भतरासी रे ब्याह गवन करे दिन जाता, तब भी इनके मन का नहीं शांति है। का बा समधिन जी, काहे उदास होइ गए? कोनो दिक्कत दिक्कत हुए, कोनो टेंशन वेंशन है का? हुए तो कोनो बताओ। नाही साहू जी, बस यह अपने बहिनी के बारे में सोचत रहन कि दुई एक महीना हमार बहिनी हमरे लगे आउर ही, ओकरे बाद बियाह गवन होई जाई, चली जाई अपने भतरखिया, तब कहाँ रहाई पइया हमरे लगे। यही सोचे कि बिटिया खेलत खात बड़ी होई जाती, बियाह गवन होई जाते, विदा होई जाती, पता ही नहीं चलत है अब हमार बच्चा हमरे लगे न रहाई पइया। यही कुल टेंशन होत है साहू जी, और कौनो बात नहीं है। अरे हमारे अम्मा रे, अरे हमारे अम्मा, तू टेंशन ना ले, टेंशन ना ले, बहुत दूर ना आई जाए तुसे, तेरे गाँव टोला मोहल्ला किनारे है न अम्मा। अइबे तोसे मिले, दिना भर हम चार छह चक्कर अइबे अम्मा, जब ते कहबे तबे पहुँची रहबे हमारे अम्मा, तू टेंशन ना ले। नीक गुना मोरे सीख्यौ रे बियटी, मान्यो बचनिया हमार जी। बाबा के देसवा बीरन होई जइहैं, जाई के पड़ी ससुरार जी। बाबा कै देसवा बीरन होई जइहैं, जाई के पड़ी तुहैं ससुरार जी। सब कई तू बतिया रे मान्यो रे बियटी, सुखी रहे परिवार जी। केहू कई बतिया न दिल से लगायो, केहू से न कर्यो टकरार जी। केहू कई बतिया न दिल से लगायो, नाही कर्यो टकरार जी। ई है साहुरवा तू सीख्यो मोरी बियटी, जीवन कै हुइहै बेड़ा पार जी। ई है तू बतिया रे मान्यो रे बियटी, होई जाई जीवन कै गुजार जी। ई है रे बतिया रे मान्यो रे ननदी, होई जाई जीवन कै उद्धार जी। नीक साहुरवा तू सीख्यो मोरी बियटी, मनिहो बचनिया हमार जी। बाबा कै देसवा